मोमवा बहुत नीक लागत बाटे। हमार दखिनहा काकी अब देख के त खुश होइ जइहैं, खुशी। मोमवा लइके जाइत बाटे हमन के लगे। और वैसे भी मोमो ओमो कहाँ बिकाए आवत बाटे जल्दी, पता नहीं कैसे हमरा गउँवा में आज बिकाए आई गए रहा। चटनिया लइ लिहा बाटेन, मोमवा लइ लिहा बाटेन, जाइत दीथी अपने दखिनहा काकी का, अपने बड़की मम्मी का, आ ललका काकी का, तीनों जनी बाँट के खाइ लीहैं। वैसे भी हमें त नीक नहीं लागत, लेकिन दखिनहा काकी का फेवरेट हुआ। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब वीडियो देखत देखत चैनल के सब्सक्राइब कइ दिया, वीडियो के लाइक कइ दिया। तहली के लइके जाए के हम मोमवा अपने दखिनहा काकी के दइ दी, अपने ललका काकी के दइ दी। बहिनी लोग, भैया लोग, यहाँ घरा में ना, अरे नकिया बहुत तेज बाटा सबका, बा क्या ना क्या सुंघत सुंघत हमरे पिछवा आई जाई, देख लिहल चाहे। आही रे मोरे मैया, ई मोमो के खाई रे फुलगेनवा, मोमो के खाई? आय, कौने छट्ठी में नाई परा बाटा है मोमो। हे बुआ, ऐसे ना बोला, हमार ललका काकी खइहैं, हमार दखिनहा काकी खइहैं, बड़की मम्मी खइहैं, तोहर का जाति बाटा? बुआ तोहरे पैसा से नाई लेना, हम अपने पैसा से लिए बाटा नहीं, जानी? अच्छा, हम अपने पैसा से लिया है, तो हमार बड़की मम्मी खइहैं, हमार ललका काकी खइहैं, हमार दखिनहा काकी खइहैं। तोहरे अम्मा का जाति बाटे? खाली खाली तोहरे बोले आवत है, कुकुरवन न्याय तो भोंके आवत बाटे। बुआ हो, छोरी ना, छोरवल ना, क्यों ना तो अपने काकी के बुलाई लेबई ना, तो हमार काकी तोहरे बैंड बजाई दीहैं, याद रखियो। या तो बड़की मम्मी, वो तो माथा तोहरे फोड़ दीहैं। बड़ी चहेती भा बाटू अपने काकी लोगन का, अपने माई का। कहा फुलगेना, कबो तू सोचियो कि चंपा बुआ हई? आय? ला दे एक प्लेटवा हम दइ दे, हम नाहीं कुछ बोलबी। आ नाहीं केहू से कहाई जाब, चाहे चोराए के पैसा लाए हुआ से, चाहे जैसे लाए हुआ से। हाँ, के जाने कौन भरोसा तोरे, आइरू गैरू न तू खैरू के बिटिया, के जाने हमरे रुपयवा चोराई लिहे हुआ से। ए बुआ, सोचे लायक तू करम नहीं करती हो। तुहें काहे लागत है ऐसन कि हम चोराए के रुपयवा लेके आए हैं मोमवा? चोराए हैं? तोहार कै रुपया गायब होई गए? कंगाल तो वैसे ही भय रहत बाटू, तोहार रुपया हम का चोराइबे? आ कौनो जरूरी है चोरी कई का लाई? हमार बड़की मम्मी हमें पैसा देती, हमार ललका काकी देती है, दखिनहा काकी देती है। तोहार रुपया चोराइबे तबे हमरे खजाना हुई। ए बुआ चंपा कली, कही तहा कायदे में रहबू तो फायदे में रहबू, नहीं तो बड़की मम्मी से कही का तू तुरवाइब। बहुत ज्यादा आजकल तू हमें डांटे लागी हऊ। कै रुपया तोर बड़की मम्मी दीस रे? कौन खजाना तोर बड़की मम्मी दई दीस, हैं? कि मोमो खरीद खरीद उन्हन के खवावती बाटे, हैं? मने हम जानित बाटे झोटारो, तोहारी माई कैसी रही, तू कैसी हऊ। चुपाई मारी का मोमउआ हमें दई दियो, नाहीं ती मारी मारी ऐसन मार तुहैं मारब कि तोहारी मुँह में याद ही है तुहैं। आज हमसे लड़ाऊ ना बुआ, आ ना आज हमसे लाग्याऊ। ए बुआ, अगर हमसे बाजे के कोशिश करबू ना, हमसे लागे के कोशिश करबू ना, तो फिर जान जाया, जौन हथवा बचल कुचल बाटे, उहा हम तूरी दिया बाए। आ नहीं त का नहीं बाटे बहिनी, लता का भूती बातिस न मनते। ये बुअंडा बहुत ज्यादा अपने आप का हम बनती हैं। जब लतवन मुकन इतना ना काढ़ी जाती, त औरौ घर का मनई त मरबो करत हैं, बाहर का मनई आए का मार का चल दियते हैं। अरे करीना वैसा बाटा, करीना करतूत। हाय देखा रे बदरनवा के बिटियावा का बोलती है। ए बदरनवा के बिटियाऊ, रुका, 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 आज तू रुक जाए ना, तोहार हम भुबुन फोड़ देबा। इतना मारब, इतना मारबी ना, कि जौन तोर माई बाटी उहो ना बचाई, आ बड़की मम्मी जवन है तोहार सगा लड़का, उहो ना बचाई है। आ काकी लोग है त बड़ी मजा आई है, बड़ी। ए बुआ राम द किरिया खा कहित बाटे, अगर कुछ ऊंच नीच करे के कोशिश करबू ना, त हम मम्मी के लगे अपने फोन लगाई देबे। अब जान जाए बड़की मम्मी आई है, आ तुहे पीटी है। हाय देखाओ, देखी तोहर मोबाइलवा, देखी, फुलगेना भतारी काटो, फोन लगाई है, ए मोबाइल चलावती बाटी। आय, बुलावा अपने मम्मी का, चिल्ला चिल्ला बुलावा, चाहे फोन लगा के बुलावा, देखी तो बाटे तोहर मम्मी आँख हमारी का बाल पाका कई रही है। भले मोबाइल नहीं चलाई थे, बड़की मम्मी मोबाइल हमरे पास बाटे, हम गेम खेलती रहन। लगाई दे बाबा ललका काकी के लगा, अब आई है, तोहरी बैंड बजा के चली जाई है। ना चुपाई माई का हमें जाई दियो, छुअरिया ना, नहीं तो फिर तोहरी का हसर होई, तू ना जनती हो, ये बुआ तू ना जनती हो। रुक जा रे लखैरवा, रुक जा, धामे धुसड़ाओ, मने दिया खाओ ले हाल, हमसे अब आ जाती हैं हमसे। आज तुहे मारी मार तोहर नानी ना याद दिलायन, तोहरे नानी के साथे साथे तोहर नाना ना याद दिलायन, त कहे चंपा बुआ कहे का रही, आई का फैली का पसरी का हमरे घरे खाती हैं, आ हमही के राह बतावती हैं बहिनी। जतने तू चढ़ी चढ़ा पावती हो, डारती हो ना, वतने तू पदुराती बाटियो। आज तुहे मारी मारी का तोहर नशा न उतारियन, त कहे का कहे रही चंपा कली। ला रे बदरनवा, ला दे मुमउआ। देख काहे नहीं देते बाटे रे गपठवा। देखा ताकती है, मदुनी ताकती है, देखा। कही त बाटे, दई दे, नहीं त मार देबो ही लागे, भुभुनवा पीछे घूमी जाई। ए हमार बुआ, चाहे तू बाटा चाहे लिया, हमसे कौनो लेना देना नहीं भट्ठा, बाटी थी, बाटी थी, हाई बाटी खाऊ, बाटी थी। बुआ टुआ नहीं तय। का बोले ले रिया, का बोले ले? इहा कही थी बाटे ना बुआ चंपा कली, अगर ममउआ तोहरे हाथे लगी गए, त तू हमारी ना बदल लिया। हाँ, आज ममउआ तोहरे हाथे लागे कहतिया, परछाई ना देखे पइबू, छुई ना पइबू, छुई। आवा हमें पकड़ के देखावा लूला, उहा हथवा तूर देबे, हाँ। मन बड़ाऊ छोटे बड़े का अदब लिहाज ही नाहीं करती। हई देखा, ये हमारे अदब लिहाज करत हैं, ये हमरे बड़की मम्मी का अदब लिहाज करत हैं, काकी का अदब लिहाज करत हैं, ये निका हम करी। अरे त गबठऊ तोहरे अम्मा जब संस्कार न नीक दिहे है तब। तुहैं त तोहरे अम्मा संस्कार नीक दिहे बाटी, तब त नाहीं कुछ कही जाते तुहसे, न ढंग से रहते न गुन से। ए बुआ, ढंग गुन आप का न माई का न बाप का, सबका सीधी बात। तबै त ससुररिया नाई तोहारी पारे लागत बाटे, तबै। अरे कारी नमवे वैसे बाटे। देखो बहिनी, देखो आप ही सब खाली हमरे गलतिया बाटे घरा में। अरे ई बटखरवा, ई भटवा जवनी बाटी, ई हम्मे का से का कही से हमार ससुररिया नाई पारे लागत है, ठिकाना नाई है ससुररिया में, आखिर क्या सासु निकाई कहती है। ई मोटकी ललकी दखिनैया सुनत है बहिनी, वो न रही दिना भर ऐसा बकती रहती है, ई के नाते ओकरे कनम बतिया जात है, हमन से बोलती है। अब मोटकी ललकी दखिनैया कहिया हम ओका सतायन, ई नाई जानी है कि खरी खोटी उहे हम्मे ढेर सुनाई ही, हमें नाई। यहाँ घर का बनई नाई बहिनी खाली, यहाँ घर का लड़िका ओ, यहाँ घर का लड़िका हमार जियरा जा रहे हैं। यतना ससतिया हमारी नाई क्यों की हर जतना घर का मनई का ढारे है। ससुररिया में होता ना बहिनी, त कम से कम ही ताना मिलत ही, बोली बोलते हैं, कम से कम लड़िका तना सुनौते, खातन पीतन मौज से रहतेन, कम से कम खाली खाना बनावे के परती। ये नरे अगर बना बनावा दिया ती है तो चार बात सुनाई के। मने लड़िका भा बाटी, लड़िका भा बाटी, इनके लगन का समझ बुद्धि नाई बाटे, नाई है तनिका। मोटरसाइकिल अगर चलावे की आवती है, अरे त उड़ाया रही है, पापा का परी बन जाती हैं, ई भुलाई जाती हैं, भुलाई के बियाह शादी होई गल, लड़िका परिका होई जाते हैं सयानी। हाँ, मिटीनी बन जाती हैं 16 साल का है। देखती है बहिनी, ऐसन ऐसन कारनामा हमरे घर में होती है कि का बताई। नाई जिया दी हैं, यह घर का मनई नाई जिया दी हैं। बस यह चाहते हैं कि बांट ली, बांट लिया तन त सकूनी से रहते हैं। एक सरुआ हमारे जाने बाटे, खातन पीतन मौज मस्ती से रहते हैं। बेटवा हमारे बम्बई कमाती बाटे, बिटिया हमारे पढ़े गा बाटी नानी की है। और ये निकल लोग जतने चाहित बाटा बनी जाए, बन वतने बिगड़े पलपटियानी है, बिगड़े फिर बिगड़े, जतना बिगड़े के होई वतना बिगड़े। काहे कि अगर बिगड़े के शुरू की ही ना त हमहू हाथ उठाई देबा, कह देब जा बहिनी, तोहरे लोगन के जिंदगी है, अपने मन मौजी जियो करो खाओ, हे नाही तो। ए जीजी, जीजी ममउआ खाबू, जीजी अलग खाए खो त खाई ले हमार जीजी। ना मुँह जब बदे सुन के घुघटा त तोहरे लिए बहुत नीक रहत है। ये नाही त जरा जार दियो त जारी दियो, ऊपर से देखो जरा पनिया नहीं रगड़ती है। यार हम बकर बकर बोली थी है, हवाइया में चिल्लाई थी बाटा, भूखी था कुकुर होई नहीं, भूखी त बाटा। आ ये ना ममउआ पड़ा बाटा, मोमो खाती है, मोमो कौन खाबू है? आ? कौन खाबू है मोमो? लागत है मोटकी भौजैया हमारी बहिनी बाटी बहुत गुस्सा। त आज तोहरा गुस्सा में हमहू घी डारब, जतना आगी भड़का बाटा ना, और भड़काई भी घी डारी डार रुकाओ। ए भौजी, ए भौजी हो, दखिना भौजी, ललका भौजी, दूनो जनी मोमो खाती हैं। अउआ फुलगनवा लाइ दिहिस ए भौजी, जहाँ माँगे न इनका लोगन से, तो इनका लोग कहती हैं कि नाई दिया बा। ऐसा काहे बोलत हो चंपा कली, ऐसा काहे बोलत हो? हमरा तो तोहरा मुँहे ना लागन, तोहे देखबा ना किए ना हमरे दोपहर वे से। आ तू काहे ऐसा बोलत हो दादा? अगर आज हमार बड़की जीजी गुस्सा हई, त तुहे का लागत है आगी में घी डरबू आई का? चंपा कली याद से हमार बतिया सुन लियो, गांठ बांध लियो, दोबारा ऐसन हुई ना। अगर याद हमरे बड़की जीजी के भड़कावे के कोशिश की हूँ ना, त याद ही रखे, तोहरे माई के भड़कावे के जिम्मेदारी हमारी है। एक बेरी जकानी भरन ना, तही लागे दूनो हाथी लूल होई जाई, दूनो हाथी। देख लिया भौजी, देख लिया, माकू माकू कई का खाती है, ऊपर से पदुराती है। हम्मे धमकियो दियत है भौजी, धमकियो। मोमो खाए वाला कौन चीज हुआ? या कट्ठा इतना इतना खाती हो, मैदा वमा परा बाटा, कितना नुकसान हुई भौजी, कितना नुकसान हुई? हाँ? वही में के दो चार ठो हम्मे दे देवत हो, त ना हमरे नुकसान हुआ, ना तोहरा नुकसान हुआ। का हुआ रे पतैया? आय का चिल्लाती बाटी चंपा कलिया? एकर त बात सुनी कई ना हमार दिमाग चकराई जाती है। का बोलत है रे? आय? तू त अउरी मुँह नाई बंद रहती बाटे। एतना बकर बकर, एतना बकर बकर दादा, सुनत सुनत हम परेशान होई गए बाटे, हम तबाह होई का हन। तोहरे लोगन का बोली मारत ही हमरे करेजा में धाय धाय गोली, लेकिन तबा न तोहरे लोगन का ना जबानी जवन हुआ त कतर कतर चलती है। अरे गूंगा नहीं हो जाती तोहरा ई लोग, मुँह नहीं बंद होते तबो। ए अम्मा, अम्मा रे, ई जवन भौजैया आई दुया की आई करती रे अम्मा। आ खास कई का ई फुलगनवा रे अम्मा, ई फुलगनवा, ई कहती बाटी हमारी काकी, हमारी ये तिया चंपा बुआ, तू दुश्मनिया तारे गोड़वा तारे हथवा कुल तूर तार का तुआ बैठाई दिया भाई चक्का वाली कुर्सिया पे। राम दे दादी, हम ऐसन नाई बोले हैं यानी, ऐसन नाई बोले हैं यानी। तू ऐसा काहे मिला जुला के बोलत या बुआ? हाँ? तू चाहती हो कि इनका लोगन के नजरिया में हम बुरी बन जाई का? या फुलगेना बिटिया, तू टेंशन ना लिया, जेकर बुरा हमरे ना सोची, यानी का बुरा सोचा का ओकर रुआवा टेढ़ होई जाई, एक ठो रुआवा हिलाए ना सकती है, टेढ़ करे त दूर की बात बाटे, ये नहीं तो। ये नंदा, नंदा हो, तू आई का झूठे फुरे हमहू फंसावती हो, ऊपर से हमरे पतोहिया के फंसावती हो, ऐसन काहे करती बाटी, बताई दिया हो चंपा। मने तोहरे पचनी के हमारे बतिया गलत लागत है, झूठ लागत है, अवनन के बतिया सही और सच लागत है। कहा भौजी, अब कैसे यकीन करबू? चुल्लू भर पानी में खड़ी होई का कही, कही कि एनरे ऐसा करे बाटे? देखे, वैसन करे न लगे, नहीं तो जानत नहीं बाटे। एनरे करे रहे कि नहीं करे रहे, वैसे नहीं कोनो मतलब बाटे। तू जरूर डूबी जाबू ही चुल्लू भर पानी में। कहा नहीं बाटे, चुल्लू भर पानी में डूब के मरी जाओ। देख लिया भौजी, देख लिया। ये नयन मटक्का वाली देखा कजराव का, कौनी कौनी मेर का बोली बोलती है, अखिया कजरही कजरही कई का बोलती है। ए भौजी, हम कुछ नहीं जानित, हमें जस्टिस चाही, हमें चाही न्याय। अगर दई सकव त बोलव, यानी का पचनी हम ऐसा बोले हई, इनके लोगन का चार चार गारी उपहारी में दिए के तुहई परी। अरे दादा हो दादा, ई हमारी बिटिया हो रे रूपमतिया, ई हमारी बिटिया हुआ। बिटिया नहीं बनवारी का पापा, तुहे कम फरियाए लागी बाटे। कलियसी हुए कलियसी, जवन घरा भरे में कलियस करती रहती बाटी। बुढ़वा सयानी लड़िका जवानी सबके लड़ावती है, सबसे बाजती है। अरे ऐसे क्यों बचा हुई, क्या छूटा हुई ऐसे? ये तने बुरी बाटे नहीं हम, ये तने बुरी बाटे नहीं अम्मा। तो याद ही रखो, याद ही अम्मा, एक दिन अगर हम ई दुनिया छोड़ गयन, छोड़ गयन ई दुनिया, भगवान का भयन प्यारी, वही लागे एतना रोइबू, एतना रोइबू, अपने पतहियन के दियबू गारी। तू दुनिया छोड़ा चाहे ना छोड़ा, बस हमार घरा छोड़ के चली जाओ, काहे कि एक ठो अरे औलाद होते हैं, जौन महतारी बाप तरस जाते हैं कि अपने लड़का का शकल देख ली, हमार बिटिया इतना दिन से चली गई है, आई नहीं है, आ तुहें देखत देखत दसन साल से अबहिन तक के हमन के पेट ही नहीं भरा है, जवन यही है यू। काहे ना ससुरा जाती हूँ, हैं? दमदा बम्बई से आई, यही बोलाई लेबू, दमदा फिर पठाई देबू, कहा? यही नेवासा लेबे बाटी हूँ का? ये बुढ़ी, बुढ़ी हो, तोहरे तनिका समझ बुद्धि ना, ये नेवासा वह बिटिया के दई जात बाटे, जौन इनके भाई ना हुए। अब हमरे यूपी में ऐसा नहीं चलत बाटे, जब तोहरे तीन तीन चार चार ठो भाई बाटे, तो उन्हन के बाटे में कम पड़ जाई, तोहरे लोग का खा के पइबू? के कहे रहा इतना इतना लड़का पैदा कैले, के कहे रहा? हाँ, चार बिटिया, चार बेटवा, कहा माई, कहा बाबूजी, ई कुछ ज्यादा नहीं होई का? हई देखा, वाने का लोकरिया सगुन बतावे, आपन पिछवाड़ा कुकुर से नचावे। चली जा यहाँ से, चली जाओ, नहीं तो जौन बात के बतंगड़ बनावत है, अब तोहरा पोले खोलबी। तोहरे कमी नहीं है, तोहरा चाठू है, चाठू। यहाँ से चली जा ना, चुल्हिया में की चैलवा निकाल के अब दागे देबा पिछवाड़ा। ये भौजी, भौजी हो जाइत है, काहे कि तोहरे लोग हमें मर समझती है, मर ही ना। त ई मर ही जवनी बाटे, ई जवनी मर ही बाटे, ई जाति बाटे। तोहरे लोगन का छोड़ी का खुशी रहो, लेकिन हाँ भौजी, ई ना समझो कि हम ऐसा के लिए जाती है, हम ऐसा के लिए नहीं जाती है भौजाई, बस ये बहिन जाती है, वापिस लौट के जरूरी आई, याद ही रखो। ए दादी, ए बाबा, काहे ना बुआ लोगन का समझावतिया? खन में हमसे लड़तिया, खन में कल्लू से लड़तिया, खन में सलवानी से। और त और, जवन काकी लोगी है ना, लोगन से लड़तिया, बड़की मम्मी से लड़तिया, काहे ना समझावते? अइयो, ना रो हमारी बच्चा, ना रो ताता, काहे रोवती बाटू? समझावे काती बाटू, पहिना में पहिना मार कौन का पिछवाड़ा सार दे भाई हम। हाँ नहीं त, ना रो बिटिया, ना रो हमार फुलगेना बिटिया। हमार बच्चा ना रुआवा, ना रुआवा, तोहरे बुआ का ना मार का हम सुधार देबै, टेंशन ना लियो, ससुरा भेज देबा ससुरा। अब तक खुशी हम ना फूफक बोलाई ली तोहरे, भेज दीत बाटा ससुरा। इहा बाटन सुनी थे तोहरे लगनी का कुल बात। अये तोहरे लगनी का ना सात पुस्त का खानदानी वापिस आई जाए, सात पुस्तवा लौटी आवे त हम ससुरा ना भेज पाई तोहरे लगन तक फिर भी एक कुछ नहीं हुआ। अरे दादा, यार रूपमती, तोहरे दियन हुआ एतनी मन बढ़ाई तोहर बिटिया। अरे त सात पुस्त का खानदानी के तू बात करती बाटियो, हम तुहे न मार के खदियरन त कहो बाप का कहे रहे हमारे। बस ई नाई गुस्साइत बाटे, नाई अभी हमरे गुस्सा लागती है, नाई तोहर लोगन के हम कुछ बोले चाहती है, त तोहरे लोग मूड़ जन चढ़ती जाती है, घड़ा भरती है। आ जा घड़ा फूटी, तब फिर घुटबू आंसू के घूटी। हाँ नाही तो। या धन्ना, देखा तो कट्टी हरी हरी भरी भरी घास लेके आ बाटन, खाई लिया, आ तू हरी भरी होई जाओ, आ दूध अम्मा ढेर ढेर दिया जानियो, कहिया कि हमरे फैमिली ज्यादा है, इतना परिवार यहाँ हमरे कि अब का बताई बहिनी, पेट ही ना भरत केहू के दूधे से, हैं, एक एक गिलास जा सब उठाई लेती हैं, त खत्म है ना चराती बाटा बाल्टी का दूध। यही में बेचा बिकनाई का जा सब जने चाट पोछ के खत्म कर देते हैं, का घी बनी और का दही बनी, अरे कुछ नहीं बने वाला बाटा। यही के नाते धन्ना कही थी बाटा, हलियो खाओ, खाओ, कम में ना रहो तू, पीछे ना हटाओ तनिको। हमरे घर का मनई जना पीछे हटत है, खाती है दबाई के, तो तू काहे ना खाओ, तू तो दूध देती हो। हाँ, फ्री फोकट में नहीं तू खाती हो। ये धन्नो, जानती बाटे हमरे दुइ ठो बिटिया ही, यक काम ही नाई करती, यक तिरिन नाई घुसकौती हैं, बैठा बैठा खाती हैं। त तू कहाँ बैठा खाती है? तू त दूध देती हो दूध, अब घरे भर पी के मगनी रहती हैं तोहार दूध। त लियो तू खाओ, और हाँ, खाए मा कटूसी बिल्कुल नहीं ना किहौ। खाओ, दबाई के खाओ, घटी वराई त हम्मे बतायो। खाली घोए घोए कइ दिहा, हम दौड़त अइबे, तुहें घास फिर से दइ के जइबे। हाँ, अल्हड़ अल्हड़ हमरे पतुआ बाटी, बिटिया बाटी, लेकिन नाई सोचती कि सानी पानी चलाई दी भैंसिया के, या घास वासी दई दी। अरे इनका लगनी का दीदा, दीदा छौका लगे, पता नाई कहाँ छौकती हैं, जाए जाए अपन अपन दीदा। हाय बहिनी लोग, भैया लोग, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। कैसे हो आप सब? ठीक हो ना? जाड़ी लागत है बहिनी? जाड़ी तो लगता है, राम ही जाने कितना जाड़ी होती है या बहिनी, इतना जाड़ी होती है ना, हम गरीब दुखिया का का होती है, जकरे पास घर ही ना हो एक बित्ता। बहिनी, आप ही सब भगवान का शुक्र करा करो, क्योंकि आप ही सबके पास घर ही बाटा, वतन ही बाटा है। नहीं तो यही जाड़ी में सबसे खराब स्थिति एक ठो गरीब दुखिया के बाटा है, बेघरी का, आ एक ठो बूढ़ा बूढ़ी, एक ठो लड़िका निका। काहे कि वनिका लगन से ई ठंडी झेलाती नाई, बड़ा जाड़ी लागत है, हमरे लागत है बहिनी, ना तो हमें एहसास हुअती बाटा है। जकरी ऊपर वाले का शुक्रिया, वही के हुई बेड़ा पार। बाकी बहिनी पीठ पीछा मनई कुछ बोले, कुली बाटा बेकारी, हाँ नहीं तो। हाँ, कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान। हाय मैं तेरे कुर्बान, कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे मैं तेरे कुर्बान। नहीं रे अम्मा, नहीं, ते नहीं जाए सकती बाटे। हे अम्मा, अगर तोका जाए के बाटे ना, त यहाँ भूखी का पेटे पे लाती मारी का जा, लाती मारी का रे अम्मा। का रे बादरनवा, तोरे मस्ती चढ़ा बाटे, हाँ? आई का देखा बहिनी, डउकाई दीसी हम्मे। इतना डउकावे की एकर मनी कहती बाटे। दिन दहाड़े मनई के हार्ट अटैक दिए बेहाई। ये नहीं तो डरुआई देती हैं यहाँ से इनका लोग, जैसे लागत बाटा कि भूत पिचासी आई। अरे त कौने डाइन से कम ही हम कराउल गए। हाँ नहीं त अब कौन पैतरा आजमायु है? का चाही, का चाही, का करे खातिर हमरे लगे आयु है? ए बिटिया, अगर ई ऊटी पटांग काम करे खातिर हमरे लगे आयु है, ऊंच नीच काम करे खातिर, त बिटिया जानी जाया, बख्शिश नाई बाटा हमरे लगे। ऐसनी मारब, ऐसनी मारब, दु चार लापड़ी मा त सूती जाबू जमीनी मा। हाँ, काहे कि हाथ त टूटा है एक ठू, उहे पकड़ के उठा के पटकब धाई से। ए अम्मा, जानती बाटे, एक ठू ते हमारी महतारी हुआ, जवन हमार या कहनाई नाई मनती। आ एक ठू हमरे सास या जवन हमरे नंदिया पुष्पवा चमेलिया के दूनों निका बात ही मानती है। अ ते है कि तोरे लिए तोरे बिटिया जैसे लागत है नागिन हुआ, नागिन फेटरी नहीं हुआ, हमेशा जार मुँह से बुलाती है। त तनिका हमारी वाली करी जा, त हम तोका कही, कब हमारी वाली नाई की है। एक त हमरे भूख लागी है। अच्छा, गरज का बाटा हमरे लगे आए बाटियो? भूख लागी है त जाके पच्छु मुँह कहि के भूख लिया अच्छा से, भू भू करब जा। कुतुनिया, जाती नहीं, जाती नहीं, हमरे लगा कालू ना मिलती बाटे। भूख लाग बाटे त हम खजाना दियबै तुहे, खजाना। भाग का चली जा मकरनिया, नहीं तोहारी मकर ही मारी, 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 मारी ना छोड़ायन। त कहा ई गंगाराम का बिटिया कहे का रही, रूपमती का टियपरी समझा, टियपरी नीक समझा, गलती ना किहा, जानी? हाँ, ई रूपमती जवन है ना, नीक खाली अपने पतोहिया के सथवा रहती है, बिटियावत के सथवा त नागिन बनी रहती है, नागिन जलेबी गतन टियड़ी। का घटली बाई रे, का घटली बाई? ते हमरे लगे आए काहे बाटे, ई बताओ त। फोड़ देबे अब बापू बोनवा, अब्बा जानी चाहे। ढेर रिस हमें लगाया ना बिटिया। या त कई कई का मारा तोरे लोग खाता खाती नहीं मरत या भतारी काटल लोग। अब हटबे रहिया मई की, कि रहिया छिया के खड़ी रहबे? आय? का घटा बाटा उहो नहीं बताउते, रहिया में की हटती नहीं है। का चाहते है, जवन नीक सुखतवा बाटा उहे तूर के बैठाई दी का तोका? आय? दुनो हाथे से लूल बनाई दी? हे अम्मा, पेटवा गुड़गुड़ात है अम्मा, भूख एतना जोरी लाग है कि का बताई। अम्मा रे, काहे नहीं अपने पतोहियन से कहता घर में खनवा हमन का दई दिए? एक रोज अगर हमन का गा खाना दई दिए त का खनवा जुठारी उठी? आय अम्मा, वन्हन से खाबी मांगेन, बनाए बनाई खाबी, कानी कहाँ भागी गई है। कहती रही, अब्बा जब अम्मा खइहैं, पापा खइहैं, त तू खाई लिया। ए अम्मा, बाबूजी ना खाएन, त का हम खबे ना खाई? आय, कहूँ हम घर के पतुआ हुई कि बिटिया हुई? बिटिया जानती है घर का लक्ष्मी होती है, लक्ष्मी। हाँ, उ तो ठीक है, बिटिया घर का लक्ष्मी होती हैं। तो अम्मा, काहे भौजैया हमरे संगरिया ऐसा करती हैं? लक्ष्मी नाराज होई गई तो? ओए, ओए हमार बच्चा, बिटिया घर का लक्ष्मी होती हैं, लेकिन तोरे लोग कुलक्षणी हुआ, कुलक्षणी, जानियो? हाँ, नहीं तो तोरे लोग बिटिया के बदले जंजाल ही बन गई है, जंजाल ही हमरे सिरे। बड़ी आई है, बिटिया हुए। चलो, चलो, हम कहित बाटा, चलो लइला ठूस लिया। हाँ, नहीं तो सारी बात सुनी पतोहिया से और का हम। ये अम्मा चाहे जवन कइले, नाई तोरे बाती का बुरा मानब, बस हम खाबी कहि दे, दइ दे भौजैया खाई ली। जवनी मेर का कारनामा तोर लोगन का करतूत है, चार पैसा काम ही ना करतू, चार पैसा तो दूर की बात है, एक पैसा काम ना करतू। भौजैया तब ढेर का खाना निकाल के दी है। चला, चला हम आज भौजैया से तोरे डांट खाई लिया। जा ठूसे का मन कहत है, झुनकी भरे का मन कहत है, चला भरी लिया, तोर लोगन का पेट पे या इंडिया का गेट हुए, भरे का नौवे ना लेत। दादा रे दादा, दुइ ठो ईंटा बांध लिया वहीं पेटे में, आता ठूस लिया वहीं पेटे में, ताकि भूख उख ना लागे, जू का जंजाल बनी हाउ। ये अम्मा कुछ कहिले, लेकिन चल परवस दे, तही खनवा परवस दे, खाई लिए। चला, चला, अब ई रुआउना धौना हमरे आगे बंद करा, काहे कि तोहरे लोग बहुत बड़ी ड्रामेबाजी हो। हम कुल बूझी थी, कुल। हम्मै ना उल्लू बनाए नाई पैबू, तोहरे बस की बात ही ना, अपने बापे का भेजाओ, बापे का। ये अम्मा, आओ, आओ। अब बापे का हम अपने भेज देबा, मिले तो अम्मा, भेज देबा, कह देब जाके हमरे अम्मा क उल्लू बनाई दिया। देखियो हा दीदी, देखियो, अरे जानती नाई बाटी, बड़ा मेहनत, बड़ा मशक्कत लागा है अम्मा के मनावती। नाई ती पनीर की तरकारी तुहई लागत है, हमन के खाई के मिलत, उहे भट्टा जौन बना के भौजैया रखे है ना, उहे भट्टा भर हमन के मिलत खाई का, या तो उहे दाल। अरे दलिया आज फ्राई किया ही, फ्राई तड़का मारी है, तड़का दलिया में, दलिया में नहीं देती, उहे बैगन के तरकारी देती खाई का हमन का। लेकिन अगा हमरे चापलूसी कई के अम्मा के ले लिहन खाई ती बाटे। अब आई हैं भौजिया जब फटियाई हैं, त केकरे पे गुस्सा उतरिहैं? अम्मा पे, हमनी के का पटर पटर बोलबो करिहैं, त हमरिया चुपाई मार के खाली सुने लिया। अबे बड़के भैया खाती पनीरिया बनाए रही, और बाबूजी खाती बनाए रही, और ये अपना कुल डरती, लेकिन अब खाली बाबूजी खाए पइहैं उतने पनीरिया में, अब भैया खा पइहैं, उनके लोगन के डरे वाला हिस्सा जनी रहत ना, हमरिया खाई थी बाटे। भतारी कटिन अब्बा भड़किहैं त बहुत विधवा थी, लेकिन का करे के बाटे, अम्मा के आँखी खजूरे हमरे निकारे हैं, हमन पर गुस्सा थोड़ी ना उतरी, हमरे रोई गई का मने मनाई लिया जाई भौजैयन का, ठीक है रे दीदी? हाँ, भागा भला भाई मनावे जाबो, उनके लोग का हमार करता दलता भाई बाटी, हाँ? लिया दिया उनका खाई थी बाटा, अपने बाप के कमाई खाई थी, अपने भाई के कमाई खाई थी, उनके लोग नहीं बिरवाही मारे जाती है, नहीं खजाना कमा के लेके आवती है कि जौन हुआ थी बाटा तियल नुअनी हई हऊ जौन घटा रहती है, तेन घरा कवन ही लोग लाके पुरियावती बाटी। लेकिन दीदी, एक बात कहबै, आज पनीर के तरकारी उहो अगाह खाए खाए हमन का रानी महारानी वाला फीलिंग आवत है अंदर से, फीलिंग होती है, फीलिंग होती है, फीलिंग। समझना रे दीदी हमरे फीलिंग को। ए मकराऊ लोगे, ए, मना खिखाई खिखाई हंसती बाटियो। ई जवनी हंसती बाटियो, दांत फारी फारी ना दच्ची दूरा लोगे। तोहरे लोगन का बत्तीसी तूरब। मने खाए भी निकारी कहा, खाए नाहीं सकती हैं। आगा लइका सियावती हैं, सियावती। का करक सियावत है रे? हाँ? ना खाए को है तहीं तू आप दिया, तू आप अब मुन दिया। अब एक हमार पतैया खाई ली है, या तो भैंसिया के दई दी है खाई ली। बड़ी मक्कर बिटिया है हमारी बहिनी। अबे हम का बताई, अबहिन तक भूख ही लागी रहा। अब देखा, दई दिया बाटे ने निका पचा निका हम खाब कि खाए लिया है, लेकिन खाए नाहीं जाती बाटे डाइनियो लोगन से, खाए नाहीं जाती बाटे मकरऊ लोगन से, हरचैया लोगन से। ई नाहीं कहती बाटी कि खाए ली खाए। ये अम्मा, हमरे दुनो जनी खाई थी बाटे, त सीरियलवा देख, सीरियलवा, नहीं तो वराई जाई अम्मा। वराई जाई त का भा वराई जाई? पीछा कई के हम देख लेब, हमार पतैया अम्मा मोबाइल चलावे के सिखाया बाटी। जानियो, तोहरे लोगन घता नी, तोहरे लोग त खाली खाई के आगे माई कब याद किया आयो। आवाज ही नहीं मुँह से निकरे के चाही। चुपाई मारी मारी, मुँह डोलाए डोलाए माकू माकू कई लियो, आ यहाँ से भागी जाओ। हाँ, सन्नस निकल जायो, अगर ये आवाज फिर से सुने नी, खिखिया खिखा हंसियो फिर से, त जान जाए बत्तीसी तूड़ी के हाथे में रख दिया बाए। गुड मॉर्निंग दादी। हाँ, मॉर्निंग, मॉर्निंग बिटिया, मॉर्निंग। और हमार बच्चा पढ़े जाबू? नहीं दादी, नहीं जाबे हम पढ़े आज। अरे काहे ना जाबू पढ़े? पढ़े जाओ पढ़े। हाँ नहीं तो। ये बसंतवा, बसंतवा रे आई गई, आई गई गुगटाई, मटकानी, जुल्फैया, तीनों आई गई। हमन का देखियो ली यहाँ खाते। बसंतवा रे अब्बा देख बवाली खड़ा करी है बवाल। हमन का का करे के बाटे? बवाल नहीं, चाहे जौन मन तौन खड़ा कराए। हमरे तो बस खाए जानी थी बाटा खाए। हाँ, जवन हुई आगे तौन अम्मा देखी है। अरे हमार जीजी, ये देखो, देखा पुड़िया लैला खाती बाटी, अपन एक तरकारिया लइका खाती बाटी। ये हमार जीजी, मनिया सुबेरे सुबेरे इनका लोग खाबी खाती हैं, चाहिए कब ढकली हैं। ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय मैं तेरे कुर्बान। ए दीदी, दीदी रे, देखिस मोटकी का? हाँ, हाँ, ताकत है, मुँह बाय ताकत है। अब्बे देख, तनी घरी मुँह टमाटर नियन लाल हो जाई। अब तनी घरी में गुस्सा आई, तनी घरी में करे मुँह पे। गिनी उल्टी गिनती गिनी। नहीं रे दीदी, जरूरत ही नहीं बाटे। तोर गिनती खत्म नहीं हुए, वैसे पहले गुस्सा आ जाई, गुस्सा। बूढ़ा! अरे पतोहिया, का होई गा दादा, काहे गरजाती बाटे? अरे दादा, अगर गुड मॉर्निंग बोले चाहत हो तब हम बोली ता है गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। अब का चाही तोका? इतना जोरे ते चिल्लाती है दादा, सबेरे सबेरे मनई चाय पानी पियत होइया, लेकिन तोरी आवाज जरूर सुनत होइया। पहले एक बात बतावा, हमारे बाबूजी इतना दिन से काम करत करत थक गए रहे, कहिन या पतोहिया हमें पनीर की तरकारी खाए की है, जिनको पापा कहन लावे का, उन्होंने कहिन हमहू खाबे, यही के नाते में पौवा मंगाई लिहे रहन। आ तोहार बिटिया चटकोरती है, तुम्हें का लागत है मेहनत नहीं लगा बनावे में, पैसा नहीं लगा बाटे? हैं? मरद खट्टी बनाए रहन, अपने ससुर खट्टी बनाए रहन, ये निकल लोग फूक फूक चस्का लियती हैं। ये भौजी, फूक फूक नामू नामू करी थे भौजी, नामू नामू। चस्का थोड़ी ना लीती बाटे भौजी, और चस्का त चाही के लई जाती बाटे। ले ले, वह दखिना भौजी लेके आ बाटिन चाहिया, ले लिया, एक ठू ले लिया कपा पी लिया। हाँ, नहीं सुरुक सुरुक का चस्का लिया। का बात करत हे रे पतोहिया? मने हमें मालूम ही नहीं रहा कुछ, हमें मालूम नहीं रहा पनीर सनीर के बारे में। वनहरिया कहिन हमें भूख लागी बाटा, यही के नाते हम कहे निकाल लिया, निकाल खाबा। ए भौजी, हमरे परमिशन लइका खाई की बाटा है, अपने से नहीं निकाले हैं। आज उंगरिया ना उठाए पाइबू, उठाइबू उंगरी तो अम्मा के ऊपर उठाइबू। मने तोहरे पसंद कितनी मक्कारी बाटी हो, हैं? बैगना तरकरिया रखा रहा, भटक तरकरिया नहीं खा जाती तोहरे लोगन से। अरे इनका लोगन का नौटंकी तो बहुत ही ज्यादा बढ़ती जाती है जीजी। हमरा वही बैगन तरकरिया खाते नहीं, आ इनका लोगन का छठी में नहीं पड़ा रहा कबा पनीर, कि पनीरिया लइका बैठी हैं। ए भौजी, ये क्या जगह पे मुर्गा होता तब नीक लागत, लेकिन भौजी कौनो बाती नहीं, चलाई लेब चलाए, पनीरिया नीक लागत है, ऐसन कौनो बाती नहीं है कि नीक नहीं लागत है। हाँ रे दीदी, सही कहती है, खाए में तो मजा आवती है, मजा। वो टेस्ट हमारी भौजी देती है हमें कि का बताई। इतना टेस्टी काश कौनो अड़ोसन पड़ोसन बनाए पइहें, जितना टेस्टी खाना हमार भौजाई बनावती है। ए जीजी, खाए ले जा, खाए। कब छठी में नहीं परा बेचारी निके। अरे अनहरा पूरा खाए जइहें, डकरवा नहीं लिहे। ये अनहरा यहाँ किसी निके आदमी है। आदमी? ए भौजी, अगर हमरे आदमी होई, तो मेहरारू क्या हुआ भौजी? काहे रे बजावे? काहे रे कतर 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 बोला तेरा? कैचिया नहीं आई थी? तोरा लोगन का जबान काटे लेबा हम कैचिया से। जवन जीभ होई गा पाँच हाथी का। देखा बहिनी, देखा हमें बाका फुसला खनवा लाई लिया बाटी, और ऊपर से जबनिया लड़ावत है, जबनिया हमारे पतोहिया से। खींच लिए पकड़ के जबनिया तोहर जानी जाए। डोंटरी पतवा डोंटरी। अरे भाई से आज दूधवा दी ना, तो भाई फारी का पनीर वनीर बनाई दिया पाए। अरे तो हाँ बूढ़ा, दूध फारी का पनीर ना बनाई तो तोहरे बिटिया निकाय ना, हम मारी मारे मुर्गा ना बनाए तो कहू काव कहे रही पतुआ हा। अना चिल्लाता ता नीक रहत, कान का तुम म्याऊं म्याऊं किया बाटे हो। हाँ, नहीं ता बिलराऊ। अरे तो बिलार हो बिलार, और कुछ नहीं। हम ऐसा घाव माऊ घाव माऊ करे रहते बाटे हो। मारी का जरा मार का चैन कई का रख दिया और राखी। ए मम्मी, ए खाली मसाला पिसबू, मसाला पिसबू मम्मी, देते नहीं अम्मा कुछ खाई का, हमरा भूख लाग बाटे। कुल मिला चुपाई मारी मारी जाए जाए खेलत है यहाँ रे वहाँ रे, कौना बिस्तरा में घुसरा है ये। लेकिन ये पटहू दही जुरू के पूती का, इन्हें खा भी चाही। अरे मुरमुरा के जाता हो ना यहाँ कहूँ चला जाए। हाँ, छठी में नहीं खा परा बाटन के लगन के, यतना भूख लागत है, यतना। यहाँ एक कवरी हमारे अम्मा खाना खवाए के निकाल लेती हैं कुल कसरी, और यन्हा दिया खाओ। ए मम्मी, मम्मी, हम्मा चाह दे दिया मम्मी, रोटी ये दिया खाओ, रखाई माई की एक ठो लाई लेबा, खा लेबा मम्मी, लेकिन पहले चाहिया दे दिया मम्मी हो। तू बहुत ज्यादा हमन का सतावती है, बहुत ज्यादा। पहले चाह रोटी अगा हमन का दे देत रही, लेकिन अब कर्रा करा मांगा करा तू देते हो नहीं। कहा मम्मी तोहरे लिए तोहार लड़कवा का हुआ? का हुआ हमार लड़कवा का? हाँ? मर हुआ, हमरे लिए हमार लड़कवा मर हुआ। और कुल बिस्तरा में घुसरा है, खेलत कूदत है, तुहैं आए कहीं चुलिया के बैठ के कर रख बाटे। कर, कर जतना कर रख कर, कुछ नहीं मिला उला वाला बाटे। जाने तोहरा भौजाई लोगन का चलती चलती है। लेकिन मम्मी भौजाई त तोहार हुए ना, हमार त मामी हुए। अरे चाहे मामी हुए, चाहे भौजाई हुए, अरे चाहे नानी हुए, क्यों नहीं हिती बाटा क्यों? सबका सब दुश्मन बना है हमार दुश्मन। आ तोहरे पचानी तोहरे पचनिया की कर कच्चती बाटे, दुई का दोनों जने भागी जाया, नाहीं त ही चुलिया में पकड़ पकड़ टकला घुसाई देबै। हाँ, नाहीं त मारी मार तोहरे लोग हमें परेशान कइ के रख दिए हो। एतने नफरती बाटा मम्मी, त जहर वहर नाहीं पियाई देतिउ? ला नाहीं आउ तू जहर वहर पियाई उआई दिया। हाँ, उहे करही परी बेटा, उहे करही परी। जल्लाद ऐसा तो बाटे, जब तक जहर ना पियाई दे तोहरे लोगन का, तब तक शांति नाहीं हुआ बाबू। अरे त लाए हैं बाबूजी, चोहक दवैया लाए हैं, रिस ना लगायो, नाहीं ती जानती नाहीं बाटे, सगी महतारी होई का ना, सौतियला घतन व्यवहार करब तोहरे साथे, सौतियला घतन। अगर ई हमरे रिस लागे त हमरे माई का हिती नाहीं है, जौन हमें जनम दिही है, त तोहरे लोगन के काहे हिती रहबै हम? तोहरे लोगन के त हम जनम दिहे हैं ना। हे मम्मी, जनम दिहे हयू, करम का साथी तू नाहीं हुआ, जाने? जनम दिहे हयू, त माई हुआ हमारी, लेकिन बड़ा हो जा कमा खवाई दे, त सोचो, हमार कमैया खाबू त जनम दे का हमरे एहसान किहे बाटियो, एहसान नाहीं किहे बाटियो, जानियो? अमीरा सा नाहीं हो कि बैठा खवाइबू अपने लड़का का, कमाई खाए परी ना हमन का कमाई का। का रे बसंतिया पिल्लवन के मुँहे लागती बाटे, एन्हन के गुनवरी करी गुनवरी, जैसे कोनो कुकुर भूके। हाँ, नहीं तब, एक तो अम्मा हमन का मारी का ससत कइ देती है, ऊपर से अन्हरा आया है हमन का करिया झाझर कइ देती है। देखत ह बहिनी, अरे दहिल बाटे हमारी हाथी, लेकिन हमारी अम्मा हमरे बहिनिया से देखा खाब बनवावती हैं, हमसे रोटी बनवाई हैं, अब चोखा पिसवावती हैं, मसाला पीस के रखे न बहिन, तरकरिया छौंके के बाकी है। तनी भर खाब का गाही खाई लिहन बहिनी, हमार त सासत कइ दिही, मजा दई का सजा फिर दिही। ये बहिनी लोग, भैया लोग, यानी कई लोग हमारी हिती नाई ही। यतना यतना करे के बाद दादा, तब हमारी अम्मा कहिया ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। अरे हमन का दुश्मन समझ लिया ही, दुश्मन हुआ अनाज का बहिनी। अब का हम बताई, हमार जियरा एतना हमार महतारी जरे ही कि बस दूसरे के महतारी का करिहे बिटिया के साथ सुलुगवा, जतना हमार अम्मा कई ठहरे हई। आ क्या वजह से चफनवन क्या वजह, जौन चफनवे बाटी हमरे भौजइये। एन्हरे ना हमार हित कब्बो किहई, आ ना आगे चली का करिहैं। एन्हरे हर वक्त हमरे बारे में गलते सलते सोचती रहती बाटी, गलते सलते। ना रोवा हमार दीदी, ना रोवा, रोए रोए का मिले का वाला बाटा है। जीरा बट्टा भेली, या हमार दीदी, खबा बनाई लिया जावा जाए, चल एगा ही खाई लिया जावा जाए। इनका लोगन का ना, जवन नखरा बाटा कुछ छोड़वाई लिया जावा जाए। बड़ी आई है, मने हमरे खाबी का जुठा दिहन, फिर से खब बनवावती बाटी। हमरे खबा जैसे ही करहिया में हथवा डार डार निकारे हन, करछुल से नाई निकारे रहन, पलटा से नाई निकारे रहन। अरे अनहरे भौजइये हमारी, मना कहती बाटा ना, ई टुटुलहवे हथवा से मारी बहिनी, ई टुटुलहवे हथवा से। ए मम्मी, जा तू टुटलावे हथवा से मरबू मामी का, त तोहरे हथवा त पिराई, मामी का जाई, मामी त पकड़ के निक्का हथवा तोड़ दी है। हमारी मामी शेरनी है, शेरनी है मम्मी, तोहरे लोग बिलार हुआ। खाली म्याऊं म्याऊं करे जानती बाटे, आ पीठ पीछा भूके जानती है जैसे कुकुर भूके कुकुर। अबहिन हमारी मामी नाई है त बकर बकर बोलती है, अब जैसा मामी आई है तैसा बिलारी बनी जाबू। हाय देखा बनरी का, कवन मेर बोलती हैं। अरे बहिनी, एनन का बनरो, अनरो ना टांग का लइका जाते हैं। लइका चले जाते हैं ना टांग वांग का कूद फानी का पेड़े बड़े पैकी, तब नीकी रहती। हाँ, जीव का मरी जवानी बाटा छूटती हमरी, जीव का जंजाल बना बैठा है ये अनहरी। बकर, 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 बकर यतना बोल ठहरती हैं कि वतना हमरे का बचपन में बोले हुआ पाए। या दीदी, दीदी हाँ, हाय देखा, हाय गउने जाती बाटा, गउने हाय टकलुआ। देखा, पठा वठाई दिया था, गउने जाती बाटा ई। घाव माऊ, घाव माऊ, तभी नवेस करे बाटे अनहरिया। देखत है माई और मौसी परेशान ही बाटी। उ अम्मा और जन भौजाइये अत्याचार करती हैं, लेकिन नाही, हर वखत घाव माऊ करे के बाटे। अब नानी वाली करिहे, मामी वाली करिहे, माई दुश्मन भाई है। अरे त हाँ बेटा, यतना जा रे हव ना तू, जहिया रिस लागी हमरिया, वहिया देखियो तोहर कचूमड़ी ना हम मारी का बनाई दिहन तक कहियो। करे बदरन में बहिन तक तनन का खाबी नहीं तैयारी भई रे, आ? कब्बे से लुसुर, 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 लुसुर कई का बनावती बाटे हो? केतना टाइम लागत है दादा खाब बनावे में, आ? तोहरे पचनी का ना यह जेरा कहती है, यह चुरकी पकड़ पकड़ खींच खींच, अब भनी नाई, भनी नाई ऐसन जगह फेंका, जहाँ से लौट के आवा ना रुकमती के घरे। यतना जियरा जार दिया हऊ, यतना जियरा जार दिया हऊ कि का हम बताई। खाए की दाई केतने हाली हाली बघार दिए रही, अब बनावे के धाई देखा बहिनी। ये बूढ़ा, तू ही तो इजाजत दिए रही कि खाई ले खाबवा। हाँ? तू ही तो दिए रही इजाजत। आ जब तू इजाजत दे दियो, तो अब का बोलत हवाई का? हमनी का ना नजरियम तू बस हित बने चाहती हो, बाकी कुछ करे के पराए। ऊंच नीच अपने करबू, आ फिर बाद में आई का अपने बिटियन का बोलबू, अब अपना अच्छी बनी जाबू अच्छी, लेकिन ये बूढ़ा सासू अम्मा हो, हमन के नजरिया में अच्छी बनती हमन के, लेकिन हमरिया नाई, हमन मानिए बड़की जीजी दखिनाही, आ हमहू समझती है ना, लेकिन हमरे निगहिया में नाई, काहे कि हम दिमगवा पढ़ लीत बाटा, मना पढ़ लीत बाटा, केकरे मना में का चलती है, त बूढ़ा टूढ़ा हम्मा उल्लू नाई बनाई पइबू जानी। ए पतोह रानी, अब तुहें जवन समझे का तवन समझाओ, चाहे हम तुहें उल्लू बनाई दिया, चाहे तुहें बकचुम्मा बनाई दिया, वैसे नाई लेना देना बाटे। हाँ, तू समझतिया, तू समझ, तोहार दिमाग हुए। और हाँ, इन्हन से हम खबवा बनवाई दी बाटे भकचुम्मन से, त तू का चाहती है? ना बनवाई ना, अब बनवाईबा ना करी, मना कई दी। मने मना ना करबू त का? हैं? दुपहरवे दुपहरवे खाना बनवावती हो, रात थोड़ी ना बा, सबेरे खाना तो हमरा बनाए डारे रहन ना। अरे त बनावा क्या, दिना भर घूम घूम खाती है हरिया, और वही ढारत है खाना, क्या पावत है, क्या पैबा नहीं करती है। जानती हो, 11 लड़का है ना नन के, और तय और दोनों एनहरिया 13 मनई हैं, 13। जानती हो, जितना हमरे नहीं खाती है, जितना तू नहीं खाती है, जितना सलोनिया कलवा नहीं खाती, उससे ज्यादा कल लड़के एक एक ठो खाती हैं। पता नहीं का पेटवा में भरती है नहरिया। ईंट पाथर ही मोटाऊ ना जनते, इतना इतना खाए के बाद ही ना मोटाई जाए के चाही, कचर कचर खाती है। दही जरा के दमी दिया, खाती है, हगती है, और कुछ नहीं आवती है धनी के। रे हमार दादा, ये हम का बताई, कटोरा भर भर लैला बैठा रहिया दिना भर, दाल भात दिना भर। हे अम्मा, तू आई त हमरे लड़कन का खाद निहारती बाटियो? हाँ? हमार लड़का अगर ढेरव खाती हैं त कवन बड़ी बात है? कवन बड़ी बात है? का तोहरे अनाज ही नहीं है? पच्चीसन बीघा खेत तोहरे बाटा, अनाज हुअती बाटा हर महीना में। हाँ, छमाही कहाँ अनाज हुअती बाटा, हर महीना हुअती बाटा ही ना। तुही त भगवान भय बाटू बहिनी। देख ले रे पतोहिया, बड़की किसान बनी है किसान। 6 महीना में नहीं अनाज होती बाटा, हर महीना में अनाज होती बाटा, हर महीना में। हाँ, होती नहीं बाटा, कब टमाटर बोवती है, फरती है, कब सीम बोवती है, कब कोहड़ा, कब लौकी, कब मिर्चा। ए अम्मा, जोन्हरिया फरती बाटा, पियजिया हुआ था, लहसुनवा होती बाटा, तब बारी बारी नहीं होती, अक्के लागे त कुल होते नहीं बाटा है। अम्मा हो, हुआ तो है ना, काहे तू हमें आई के बाटे पार्टी पढ़ावे? हाँ? आई के बाटे पार्टी पढ़ावे रे पतैया, आने का लोकड़िया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकरस नचावे, उहे वाली बाटे। मामी, ए मामी, मम्मी अम्मा चार रोटी नाई देती है मामी। मामी तो चार रोटी दे दिया मम्मी, दे दिया। नाई देती है मम्मी अम्मा चार रोटी मामी। अरे दोपहर होई गा है बेटा, का चार रोटी खाबो? हैं? खा भी नहीं खाता, लई ले रोटी, लई ले तरकारी लपेट के खाई लियो। और का चाहिए तोहरे लोगन का? खाई ले के चाहिए, दाल भात लई के खाई ले के चाहिए। ए मामी, रोटियां नहीं देती अम्मा, नहीं देती है तरकारियां लपेट के, खाती है पेटाऊ ताई जुरू के पूत परेशान करत है, उठा के अपने बराबर पटका फूटी जाबो फूट। ए भौजी, हमन के लड़कन के कहे पे ना जाओ, जानियो, तोहरे पचन ना कौनो दूध का धोई नाई बाटे। आई का हमन का राह चले के बतावती है, लड़कनन का हमरे उकसावती है, उकसावती, ताकि बादी हमसे लड़ाए, हमरे बसंतिया से लड़ाए। भौजी हो, तोहारी चाल ही ना हम जानी ती है कुल, तोहरा ही लोग कम्मा हयू नाई। हाँ? ये अम्मा, ये इतना संकोच का करती है? हाँ? सोचत का है? मारे वारे का प्लान बनाया मनी का का? लाए है ना बाबूजी दिया बाटे चोहक दवाइया, वह घर घर पियाई देना चुप्पे से, पियाई दे। हर वक्त मारे से ता फुर्सत है तो का मिली, तोर हाथ पिरात हुई हर वक्त हमन का मारे से। अम्मा हाँ, इतना अत्याचार जितना तू हमन पे करत हो ना, इतना कौनो सास अपने पतोह पे नहीं करी। हमार ससुइया इतना नहीं करी। जाइत बाटे, जाइत बाटे अपने सास के लगे लगाई फोन, अब कहि दिया भाई, आवो, वकील वकील बुलाए लावो, और लिया अब यही निवासा। हमारी अम्मा लिखत हैं 4 बीघा हमरे नामे। हाँ, हाँ, कमाई तो बनैबा किया है ना, 4 बीघा वाली अब। नहीं रे पतैया, ना बोले, इनका भतारे कमाई से बना बाटा खेतवा घरा हमारी। ये 4 बीघा खेत ली है। ना कहा सासू अम्मा, ना कहा, कुछ हुआ तो तहार बिटिया हुआ। नहीं, नहीं, मोटका ना हुआ तो जानत ही नहीं है कि हमन का बिटिया हुई। तू ही बताइबू तब थाह लागी कि बिटिया हुई नहीं अम्मा। यह बताई तब तो यही के बतावे तो तोरे पारी लागत है, यही के वजह से। अरे अम्मा, सुधरि जाए, अबहिन है टाइम, अबहिन हाथ गोड़ लुन जेनाई भा त तोर पतैया तोरी करिहैं सेवा। जहिया तू खटिया पर गिरियो, लकवा तुहैं मारिस, वहिया देखो, यह पतैया न लाते लाते मरी, त कहे गटैया दबइहैं, आ दबावे के बाद गटैया कहिया अगर केहू के बतइबू त जान से मार दिया पाए। गोड़वा ओड़वा दबइहैं ना त ऐंठ दिहैं, टूट जाई हड्डिया हड्डिया। आ फिर कहिहैं, अगर केहू से बतइबू त अब की उखाड़ देबै जरिए से। अम्मा हो, आज त बड़ा मजा आवत है, काहे कि जंगरा सथवा बाटे। जहिया जंगरा घटी, वहिया दुर्घटना घटी, याद ही रख्याउ। हाय देखा बहिनी, देखा, ये चाहती हैं अपने पतोहिया के बीच में हम जहर का बीज बोई दी, ताकि हमार पतोहिया हमरा झोटा उखारा, हम पतोहिया झोटा उखारी। अबहिन इनका लोगन से आपन लड़िका तो संभरत ही नहीं, अपना तो संभरत नहीं है इनका लोगन से कौनो चीज। इनका लोग बुढ़ानी माई दादा के संभार पइहैं, हैं? बूढ़ पुरनिया माई दादा के इनका लोग संभार पइहैं बहिनी? ऐसा देखी त बाटे, 10-10 दिन पे नहाती हैं, आ 10-10 दिन पे नहाती हैं त ठीक है बहिनी, जाई का कपड़ा वहीं कोने तरह घुसिया देती हैं, धोवती नहीं है, 4-4 महीने तक कपड़ा धोवती हैं। जेसे आपन सेवा नहीं होती, उ माई दादा के सेवा करी रे पतोहिया। ये अम्मा, जवन तोहार पतोह तू आई का हमारी हंसी उड़ावत बाटियो, और उड़वावत बाटियो ना अम्मा। यह देखत है लोढ़ा, लोढ़ा हम पकड़ता नहीं पाइते, उठाए तो नहीं पाइते, हाथ है टूटा हमार हाथ। लेकिन याद रखे, जब भुभन फोरक होई तो उठी जाई लोढ़ावा। अब मारी भुभन फोड़ देबा सास पतोह का। हाँ, के बचावे आई नहीं। जा चंपा कली बसंती, तोहरा बचनी बाटियो, मने हर वखत लहर का लगाए रहती हर वखत। हाय देखा बहिनी, चमक धमक का जाती है कहूँ, जाती है चमक धमक का। या हमारा हा बतावे, हाँ, लहर का हम लगाई थी बाटे। हे भौजी, कलियसी हम नाई हयन, कलियसी त तोहरे पचनी हम। अबे तोहरे पचनी घरा छोड़ छोड़ चली जाबे, देखा हमरे केतना सुखे सुखे रहबे। ए बच्चा, बिटिया पराई होती है, बिटिया ना कि पतोह। पतोह आवती है अपने घरे, अब बिटिया जाती है दूसरे घरे, त जाओ तोहरे लोग अपने अपने घरे। अच्छा ढेर होशियार बने का कोशिश करबू ना, त पकड़ी पकड़ी लुल्हावा उखारी उखारी देबे। हाँ। ऐसवा के अम्मा, ये ऐसवा के अम्मा, कहाँ रही गए रे? लावा दई देती चहिया, अगर दिया के मन हुआ तो दई दिया जरा कहा है। हाँ, पी ली, आ जाई मुनीराम इंतजार करत होइहैं हमारी। या नहीं तऊ, तू बाटिउ। इतना घुसघुसी मेहरारू, इतना घुसघुसी मेहरारू, हम कहूँ देखे भर नहीं रहन, लेकिन हमरे घर में हई। लुसुर लुसुर काम यस करत ही है, एक ठो चाह न तैयारी भई, आधा घंटा से बोलाई थी, आधा घंटा से ऐसवा के अम्मा, ऐसवा के अम्मा। अब लिखता दुई बेरी चाह बनी का होता, चाह। हे बुढ़ऊ, जेतने तू बुढ़ाई गए हो ना, वतने तोहरी अक्कलिया घास चरे चला गा बाटे। ये मने बहिनी देखा ही है, आधा घंटा से बोलावती रही, आधा घंटा से। अबहिन 15 मिनट ही नाई भयन है बोलत। 15 मिनट में चाह बनी के तैयार हुई जात, 15 मिनट में। ओह दसन मना इनका चाह, तू तो हमारी खाली न लाए के दियती बाटू। ए ऐसा के अम्मा, कान खोल के हमारी बातें सुनी ली गऊ। अगर हम चाह मांगी, त तुरंत ही हमें चाह दिया बनाई के पहले रखे रहा करो। हाँ, हम्मा इंतजार करब पसंद ही नाई बाटे। ए ऐसवा के अब्बा, ढेर गुन पसारउ ना, नाहीं ती जान ही जायउ, तोहरी माई तुम्हें याद दिलाइब। हे नहीं तब, एतने जो तोहरे भसोट हुए त बनाई लिया, बनाए, बड़े आए बाटे। मुनीराम का इंतजार करत है, मुनीराम इनका इंतजार करत है। का करत हो दोनों जने, हाँ? दोनों जने का करत हो जाए जाए? अरे दोस्ती यारी का बात हुआ थी बाटे, और का हुई? हमार दोस्त हुआ मुनीराम ही नहीं। अरे दादा, दादा, दोस्ती यारी का बात है। बुढ़ाई गए इनका लोगन का दोस्ती यारी का बात है, अबहिन खत्म ही नाई भय। बचपना से बतुआत बतुआत, एतना इनका लोगन का दोस्ती यारी का बात है, गठिया के रखे हैं कि वराय जानता है नाई बाटाए। हले हई चहिया ढकोले चुपाई मारी का। और हाँ, जात त बाटे हो, जात है जैसे 15 मिनट चहिया ना बेट कई जाती, तुमसे इंतजार ही ना कई जाती, वैसे मुनीराम के लगा जाए, आधा घंटा ज्यादा रहे हो ना। आ चला आयो घरिया, देखत हैं काम काज एतना है घरिया तबाओ। जा ये हमार बूढ़ा, कवनी काम काज तोहरे घरे बाटे? मने गेहूं सींच उठा बाटे, गेहूं बुआई उठा है, अब काटक जब तक ही नाई होई तब तक कवन काम काज है? काहे नहीं काम काज बाटे? मुनीराम कह दिया खाओ, या गेहूं में खर नाई रहे दियते बाटे, घर जवा बनरी, चाहे ममवा, चाहे जवन हुआ, उखारी लियत हैं, उखारी, या करी वकरी कुछ ना छोड़ते। आ तू का करते हो? तू से तो एक ठो लमौरा लाही ना उखारत। अब तोहरे लोग यह उखारा उखारा का हमसे ये कुल करावती बाटी। देख लिया ऐसवा के अब्बा, अब करावे खा बिटियन का बियाह, बिटिया होई गई है सयान, मुनीराम का देख लिया, कुल बिटियन का बियाह कई दिया, कुल बिटियन का। अब देखा बेटावन का बियाह कई दिन, पतुआवन के आई, केतनी मस्त मस्त पतुआ आई, ये काम ही न करे देती हैं बूढ़ा बुढ़ऊ का, पूरा कई ढारती हैं। आ तू न बेटा का बियाह किया, अभी न बिटिया का बियाह किया है यो। अरे तो मन से हमार लड़कवा केतना छोटी बाटे हैं, अब उनके बियाह कई दिन अपने लड़का का है, तो का हमहू कई दी? नाही तू काहे करबाऊ, तू ही राखे रह अपने लड़कन पड़कन का, गांव जमाना वाले थूकाए, कहे देखा लड़के बुढ़ात जाती हैं, बियाह नहीं होती है न किए। हे चाची, चाची हो, तनिक भर हरदी दे दिया था खड़ी खड़ी। कहाँ रे पतोहिया, कहाँ जाती बाटे? आय, हरदी का करबे रे पतोहिया, क्या चोट वोटी लग गा है का? का बताई हमार चाची, हम अपने ललकनी के दौड़ावत रहन, गलती किए रही, बूढ़ा ओकरे बचाव में आई, बस उनका लग गा चोट। अब धूर से चोट हुए लगा है, तो हरदी जब तक ना पीस का लगाओ तब तक ठिकाई नहीं। तो हमरे तब बुकिया हरदी खाई जाती है, इनका लगन का पीसा का दुखन ना हुआ, बुक्की हरदी मंगाई है, बुक्की हरदी, खड़ी हरदी नहीं मंगावती हमरे घर मा क्या हो। ये कि नाता कहन जाई देखी चाची के रखा हुई, लई आई। या अल्लाह, का करती रहत है तोहरे लोग दादा? या मटका पतोहा, कहूँ कसका तो नाई लग्गा बेचारा रूपमती के? एतना निके निके काल हमरे घरे आ रही, 2-4 घंटा ही बैठी रही, बैठी, अचानक का होई कवन? कुछ नाई भा चाची, बस ऐसा तनिक भर लग गा है, आ ललाई गा है पेटवा, पेटवा में लाग बाटा है। तनिक दे जा हरदी, लई जाके लगाई दी, हरदी पिया छोप दी, ठीक आई जाई, ठीक आ। मुनीराम कहाँ बाटे हैं? पतोहिया, मुनीराम कहाँ बाटे हैं? कह दे चाहे कि लइका जाए हॉस्पिटल वॉस्पिटल में, कहूँ ज्यादा ना लग गा हुआ चोटिया। नाही, नाही, ज्यादा नाही लागी बाटा है। हमें मालूम ये कौनी मेर का लागी है। त तनी भर हरदिया चाची दे दी है, त नीक रही। अरे हमारी बहिनी अबहिन तक हंसत खेलत रही, बहुत बुरा भय बेचारो के सथवा। चला ठीक ही बाटा है, चला हम हरदिया लाई ली थी है, चला देख ली रूपमती का हाल चाल ही है। हाँ ठीक ही बाटा चाची, चला। तुमसे जवन कहे बाटे ना ऐसा कहे अब्बा, तवन हमार बतिया गांठ बांध लिया गांठ। मुनीराम के साथे जायो, एक आध घंटा से ना ढेरी ना लागे उनके सथवा, नहीं तो फिर जानत हो ना हम फटियाबे तक का हुई। जा, जा, ते निश्चिंत होई का जा दादा, काहे ते हमरे पीछे पड़ी रहती है? नाई हुई गलती, कौनो गलती नाई हुई, जल्दी आई जाओ। हाँ, तो आई जाओ, आओ। ये मटकी पतोहिया रुक रे, कहाँ भागी गया इतना जल्दी जल्दी? यहाँ आयन चाची, आओ। मेहरारू सपने त राजा महाराजा डेरानी है, हम कौने खेते का मुरई हुई? हाँ, नहीं तो हमारी मेहरारू हमहू के डरुआई धमकाई देती बाटी दादा, यस जैसे लागत ही हमन के आगे हम कीन कलरी का हुई। ये मुनीराम, जैसे तोहरी मेहरारू, ऐसे हमरा मेहरारू है। सरऊ, तू तो कहती रहा हमार मेहरारुआ नीक ही बाटी, नीक, हम बोलता ही नहीं है। हमरा गुण देखे ढिठौनिया के रुआ जी है बूढ़ा। ए अम्मा, पाई गया ना पतोहियन के हाथ है का मजा, चख लिए ना मारी का स्वाद। जब हम कहती रहन तोहर पतोहिया तोहर हित ना होइहैं अम्मा, त ते हम्मै डांटती रहे, गरियावती रहे, मारती रहे, लतौन मुकौन करती रहे। आज पता चला, आज पता चला कि तोहर पतोहिया तोका हूरे दीहिस। ना बोलती त नीक ही रहती। हे नहीं त भगवान के लिए तू शांत होइ जा बिटिया, नहीं त भले हम मारी खाहन, भले हमार दहिया चटैली बाटा, लेकिन तोहरा मारी का हम खून देबा भुवनवा, याद ही रखे। हमारी का खून बुआ अम्मा, आपन त खुनवा पहिले बैठी बाटी। ए अम्मा, अम्मा हो, अब एतना हंसी लागत है तोहरे ऊपर, एतना हंसी हमरे लागत है, लेकिन हंसी नहीं सकित बाटा, एक बवाली है। अब हंस दिया बे तोहरे आज काम पे, त बिहान हमरो ना हुए, ये बसंता हंस दी, बसंता हंस दी। काम पे नहीं बसंता, कांड पे। हाँ, हाँ, वह भौजी इनके कांड पे। हम कौन कांड किए बाटन रे? हाँ? अरे सनकहिया जौन ज्यादा बोलत हव ना, मारी अब्बा तोहार भुबुन हम देब फोरी। हाँ, नहीं तब। त कांड करत है, कांड पे कांड करत है। पतोहियन केतना मुड़े पे काहे ते चढ़ा के बैठी है, काहे चढ़ाया है? ई घुघटाई केतना मुड़े पे चढ़ाई लिए है ये। हाँ, देखती नहीं है, घुघटाई तोहरे पिछवाड़ा में दांते काटती है। ए भौजी, तनी तहजीब तरीका से हमसे बात कियो। तोहर माई दादा तोहे संस्कार नहीं सिखाए बाटे का? आय? अच्छा, आ तू ऐसन ऐसन बात करत हो अपने अम्मा से, तोहर माई दादा तोहे संस्कार नहीं सिखाया है का? ए भौजी, हमार अम्मा हमें नहीं सिखाया ही। हमार अम्मा वो तोहरे लगा सूती है, सरुआवती हथवा गोड़वा, तेल लगवावती है। वह हमार अम्मा सूती है, उन्हें से पूछ लियो। एक तहजीब तरीका नहीं सिखाई है, एक संस्कार ना दी है अम्मा। ये हमारी अम्मा हुए, अम्मा हुए, अम्मा कम दुश्मन ढेर हुए। कहा सासू अम्मा, ना एक तहजीब तरीका तो सिखाया नहीं है, संस्कार नहीं दिया है नहीं। अरे हमारी बिटिया, हम सबका तहजीब तरीका सिखाया, हम सबका संस्कार दिया है हमारी बच्चा, लेकिन ई समझिस नहीं, आज तक नहीं समझिस। जब बचपना में कहूँ ना तेरिन कहूँ घुसकावती रही, तबे हम कहती रही है नी, बच्चा ऐसे ना रहाऊ, ऐसे जा करबू, यह हरकतिया तो रही गा, तो ससुररिया में जाबू बियाह शादी कई के, ससुररिया वाले लत्ती मार के बैलाई दे ही नहीं हरवा, अही राबू हमरे कपारी। हाँ त सासू अम्मा, जवन तू कहे रही तवन सच तो होई गा बाटे। देखा तहजीब तरीका नहीं सीखे रही, ससुरार वाले लत्ती मार के बैलाई दिया बाटे। अब यही कि हमरन के कपारी पे हई चढ़िया तांडव करती हैं। ए भौजी, तोरे बापे के घर नाई हुआ, हमरे बापे के घर हुआ, हमरे माई के घर हुआ। आ तुहई क्या कहती बाटा, तुमसे क्या कह दी इसके ससुररिया में बैलाई दी ना चंपा बसंती का? क्या बैलाई वैलाई नाई बाटे? अगर क्या बैलाई दी ना, वन का पिछवाड़ा में बूती ना बैलाई का? ए सासू अम्मा, बिटिया का बात छोड़ो, हला तुहे खलती लई आ बाटन, देखा हल्दी वाला दूध पी लेबू ना, तब टनाटन हो जाबू, टनाटन। सासू अम्मा हो, तनिक हमरे बड़की जीजी के मरवा त जनता है, एक बेरी जब मार दीन त करिया कर दी है, आँख वाँख दीदा उदा फोड़ दी है। अरे हमार बड़की जीजी ऐसन मेर का मारत है कि का बताई, यही के नाते त भागती रहन सासू अम्मा, यही के नाते त भागती रहन। भतारी काटा नहीं तय, भागत त रही, लेकिन अगवा हम्मै ढकेल दिहु। अरे तू जुल्फा, तोहरी जुल्फी पकड़ के हम लटक जाब कहिया, जानी जायऊ। न तोहरे आगे हम अउतन, आ न हमारी पतोहिया हम्मै ऐसा करती। तोहरे नाते आज हमारी हलतिया भय बाटे। अरे तोहार घुघटा हो, जुल्फा हो, दोनों जनी सुधरी जा, सुधरी नहीं त ऐसा मार खाबू, मटकी खाती ऐसा मार खाबू ना कि दोनों जनी का माई याद आई है। यनका लोगन के बतिया से अइसन लागत बाटा कि जैसे मटकी सवा शेर होइ गई है घरा का। मुखिया बनाई दिया का अम्मा मटकी का? हाँ? एक दिन का सास बनाई दिया का मटकी? कारीनामा न सुधरेगा बच्चा, त एक दिन का सास का, ओका जिंदगिया भर के लिए तो लोगन के सास बनाई दिया भाई। अब अइसन सास बनइबे ना, वही लागे सासती करे बैठी, सासती। केहू के सुख से जिया खाए नाई दी, एक गलती काम करबू, चारि पैना मारी। ई कुल खाली कहे का बात होत है अम्मा, पतुआ सास नाई केहू के बनती बाटी। अगर बनबो करिहे त अपने दौरान जेठानी का सास बनिहे, हमारी का सास बनिहे, हम तो नंद हुई। अरे उ त देखाई जाई, केकर सास बनी, केकर नाई बनी। जब घर का मुखिया बनी, त तोहरे लोगन का नेबुआ नुअन न चिखाइस, त कहो का अम्मा कहे रही। अरे तनिक मजा रे पतोहिया, मजा सारी, इतना कस का सारत है, टूटी जाई हड्डिया थवा का। ए सासू अम्मा, पीबू कि नहीं? हम पी ली का हरदिया वाला दूध? हाँ, पी लियो गोरहर का, पी लियो जुल्फा, पी लियो। तोहरा तो चटिया लागी बाटे, पी नहीं लेती हो। अरे रे रे रे, ई का हालत बनाई लिया बनवारी का अम्मा, ई का हालत बनाई लिया बाटे। देखा दादा, अरे बाप रे बाप, का होई गई तुहा बहिनी? अरे मोमिना का अम्मा, तू का करती बाटे यहाँ? आय, आ बहिनी, ए फुलगेना का अम्मा, तू का करती बाटे हो? ये दादा, अगर ये नहरे जानी पइहे कि अम्मा पतोहिया मारिया बाटी बहिनी, त नहरे गाँव भरिया मा खबर फैलाई दीहा, गाँव भरिया। यही के नाते छुपावे का परी, परी छुपावे का, नहीं त बेइज्जती पर बेइज्जती होई कि रूपमती अपने पतोह से कूटि गा बाटी। अबही निकाल तू देखे रहन हो बूढ़ा, इतनी ठीक ठाक तू रहियो, आज का होई गई तू हो बनवारी का अम्मा, का होई गई? ये बहिनी, काली माई आवाज मा कौनो फर्क ही नाई है, काली कतना मनई मरा होई है, हाँ? ओकर त नाई तू नोटिस मिला बाटई ना, हम कलिया ठीक रहन, ओकर तू ध्यान दिहा बाटे, आज हम गिर गयन, तनी भर चोट वोट लग गए हमरे हाथ गोड़े मा पेटे मा, त एमा कौन बड़ी बात होई गए? तू गिर जावा बही दरिया, आ तोहरी मुँह फूट जाए, त जे कलिया तुहे देखे रहू, आए का तुहे कलिया देखे रहन, तू ठीक ठाक रही, आज मुँह कैसे फूट गए, हाँ? तोहरे पचन से ना बतिया करब बेकारी बाटा, गाँव के मेहरारू हुआ, खाली खाली चुगली खोसे में नंबर वन ही रहती है, खास कई का तू से फुलगेना का अम्मा, तू कम हायू नहीं। ये दादा, आगी लागा, आगी जराई जाए। अब पता नहीं कैसे चोटाई गई हैं, अड़ोसिन पड़ोसिन होए के नाते आहन पूछे कि काहे चोटी लग गए। त इनका बात देखा बहिनी, ऐसन बोलती है जैसे गोली मारती है गोली। आगी लागा जा, चाहे चोटाई जा, चाहे धसी जाई धरतिया मा। हमरे गलती किहन कि आई गए पूछे। हाँ, ना आई बा, ए बनवारी के अम्मा, अब ना आई बा, जानी, मरी जा चाहे। तू मरी जाओ, तू मरी जा भतारी काटा। आई ना दोबारा देखाए ना परियो, नहीं मार दे भुबनवा फूटी जाई है नहीं ता। ये अम्मा गलत का कही मन रे, गलत का कही? आज क्या दुआरिया पूछा कि का होई का तू है काल ठीक रही, ता उल्टे तू फटकारती है बेचारी का। ए घुघटाऊ, ए, हला हरदिया पीस ला बाटनी, लगाई दही पेटवा में जानियो। ये बूढ़ा टूढ़ा कमाल करती हैं, धोती फार फार रुमाल करती हैं। मने कवन जरूरत रहा या गवावे का, कवन जरूरत रहा? अब गाँव भरिया मा ई कहबू कि गिरी तोहर भुबुन फूटी गए, नहीं बताइबू कि पतोहिया मारी आई। बेइज्जती के मारे बेइज्जती बहुत डराती बाटू तू, तोहर बेइज्जती ना हुए, भले तू चार कवरी ना खावो दिना भरिया मा, लेकिन तोहर बेइज्जती ना हो, भले 10 दिन भूखे मरो, लेकिन बेइज्जती ना हुए कि भूखे बाटी रूपमती। ये अमीना के अम्मा, ओकर बतिया ना मानो, हम गिरी गए रहन, गिरी, हमारे पेटवा में लग गा है चोट, हथवा मुड़ी गा है। अरे नाही नाही, हम गलत काहे मानबी? आ इनका बतिया के, मोटका पतोह के बतिया गलत काहे मानबी? जवन बोलत हैं सही बोलत हैं, हमरे घरे गई हैं, हरदी मांगी हैं, आ कही हैं कि हमरे अम्मा का चोट लग गा बाटा गलती से, हम ही मार दिया बाटन। जानती हम मोटकी पतोहिया झूठी नहीं बोलती। फूट गा भंडा, बढ़िया रही शरीफ सज्जनी बनाए, अपना आन का पतुआ है। ये नहीं त, ये बहिनी लोग, भैया लोग, अपने पतोहिया के शरीफी केतना लोना बाटे रही, गाँव भरे में एतना लोना बाटे रही कि अब हम का बताई, हमार पतोहिया यस, हमार पतोहिया यस। आज गाँव भर जानी जइहें कि पतोहिया मारत हई। हाँ, गैया सींगा मारती है, अगर पतोहिया गाय है ना, त सिंगिया मारती बाटी। का रे मोटकी पतोहिया, ये कुल बतावे तोका का जरूरत है कि हम ही मारी हयन? हाँ? अपन बेइज्जती अपने से करावती बाटी। गाँव वाले का सोचिहैं कि बूढ़ा के पतोहिया मारती बाटी। अरे नाही नाही, हम कहूँ से बताइब नाही, तू टेंशन ना लियो। अब पतोहिया कहाँ तुम्हें मारे बाटी, उ तो ललकनिक दौरावती रही ना, तू अगवा आए रही, कौन जरूरत रहा तुम्हें अगवा आवे का? पतोह पतोह के बीच में लड़ाई होती रहता हुआ ही देती। अरे बहिनी मोमिना के अम्मा, का हम बताई, हम नाई आवती रहेन बीच में बहिनी, लेकिन ये ललकी पतोहिया हमें अगवा कई दीस, ये ललकी पतोहिया आई के हमरा पीछे लुकाई गई। अब हम का कह सकती रहेन? हाँ, ये हरियन से ई आइस, वो हरियन से ऊ आइस, बीच में हम दबी गयन, दबी, फंसी गयन वही बीचे में। हाँ, फंसी गई वही बीच में, अब बनी गयन का कचूमर। हमार कचूमर बना कि नाई बना, वो हम नाई जानी थे बसंता बिट्टी, लेकिन तोहार हम कचूमर जरूर तोहे मार के बनाई दिया बा। बकर, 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 फेटरिनियो नगिनियो बोलती जाती है, जसना बोला, वैसे बोलती जाती है। हाँ, तो आज हम कूट गए हन, बिहान के गलती करब। या मोटकी पतोहिया, खाली ललकी दखिनहा काहे तौरावत है, या ननी का काहे नहीं मारत है? हाँ, या ननी का त मूड़े चढ़ावत बैठी है ये। हम नहीं मारी त तोका नहीं मारे के चाही? का अम्मा, ते मारी खाए त हमन का मार खवइबे? मारी खवइबे? बिटिया बहुत भाई दुलारी, अब वही खाली खाली मुक्का के मारी। हाँ, नहीं त उहे आइरू गैरू नत्थू खैरू के नहीं, हमरा मोटकी पतोहिया का, या कि हाथ जब भिड़ी, त दिना मा तारा देखइहा तारा, उहे ढेरी सारा। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था। हाँ तो हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो और अपने परिवार में होबो, ठंडी के मजा लेत होबो। तो बहिनी लोग, भैया लोग, घर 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 काँपि जाइत, हमरे एतना जाड़ी लागत बाटे, ठंडी के लिए वापस सब मजा। एतना ठंडी बाटे अब की ना बहिनी, एतना ठंडी परत है, का बताई, पिछली बरिया एतना ठंडी नाहीं रहा जेतना अब की परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कह सकती है, ऊपर वाले कह दिया नहीं, झेले त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. आरती जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयनी, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मोटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब, तब बोलब उनहू का नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमरा खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुशी रहो, सही रहो, सलामती रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलती रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए